यही जगहिया हमारे एक ठे खिरबिंजी फरी रही, ई कौनो तोर लइ गएन का? कहो हम नाय रहित, एकर मतलब ई नाय ना कि यहाँ डाका पर जाए। अहो बतावा, चार पाँच खिरबिंजी हमरे के हम तोरी बाटे, ई कवन चोट्टिन आए के तोरे से हियाँ? का रोज के घरे चली जाई थे, ताड़त रहा दिन चोट्टिनियन, घासी के बहाने आई, आ खिरबिंजी तोर ले जाई। रहा, रहा, जौने दिन पकड़ पाओ एक्को जने के ना, धागे टंगरिया चीर डाओब, खन के तोड़ देब यहीं अपने खिरबिंजिया के पेड़वा के निचवा। खिरबिंजी बनाए के काट के खाई जाबई। हम केहू के मना नाय करित, अगर केहू आराम से मांग लेता तो हम ओका दे देइत है, लेकिन जवन हमरे के हम चुप्पे से तोरा जात बाटे, ये कहाँ के तोरत हन? आखिर गाँव छोड़ बहरवासु नाय आवत हन, ये गौने के चोरकट हन, चोर हन, तोरत हन आई आई। क्या बताई, हमरे इतना रंज लागत बा, गुस्सा लागत बा, इतनी मेहनत के खिरबिंजी पैदा करी, तो इनका सब बरे तोरे नहीं जाए गौना के मनइयन। यह हमार जौन खिरबिंजी बा ना, काफी बड़ा बड़ा भवा। हमका रेखावे के परे, रेखावे के परे, नहीं कुल तोर ले जही, जवन जवन चोर पैदा भा है यहाँ गौना में। चला, वो बूढ़ी अम्मा हिन, चली एक आध खिरबिंजी मांग ले, हाँ, अब बूढ़ी अम्मा हिन दे देही, ले चलब जौन बा अपने मुटकी बरे। ए अम्मा! का बा? के आ भैया? के आ हमरे खेतवा में आई है? खिरबिंजी तोरे आई है का? अरे नाही अम्मा, खिरबिंजी तोरे नाही आई बाटी। तोहका देखे खेतवा में, तो चल आए, हम कहे अम्मा के चली हाल चाल लेत आई। और अम्मा बाटू भले, कैसे हू? हम बाटी भले बेटवा, लेकिन देखत है, हमरे न रहे पे हमरे खेत में चोरी हो जात बाटे। इतना डाका परत है, का बताई हम। हाँ, अगर केहू के देख लेब ना, तो मुड़िया देख काट लेब ये खेतवा में। कहो बतावा, हमार कुल खिरबिंजी तोर उठत बाटे। सोचे रहे कि बढ़िया गाहकी बुलाए के अच्छा खासा पैसा कमाबे। लेकिन बतावा, एक गाँव के मनई हमका जिए ना देता है। अरे हे अम्मा, तू हमका रेखौनी दे दे तू, तो हम दिनों रात एक करके हम तहार रेखाई दी हैं। और टेंशन रच्चो ना ने अम्मा। काव दे दी रेखौनी, काव दे दी? आजकल केकरे ऊपर विश्वास करी, पता लाग तोका रेखौनी दे दे, और तू तोड़वाए ले हा, तब का करब हम? अरे अम्मा, अरे अम्मा, ई का कहत हऊ? कसम से खाई कहत हई, हमरे रहत में ना परिंदो पैर ना मार सके तोरे खेते में। एक जान लू, एक चींटी तक ना घुसई देबे। मनई के बातें छोड़ा। सही कहत है बेटवा, सही कहत है। अम्मा, अम्मा, तहार कसम, तहार कसम अम्मा, हम यहाँ खेते में चिरई तक ना हले देबे, एका जान लो। 10 गुना मुनाफा कमाबू तू। जेकर जेकर रेखावे के खेते के ठेका लेहे है ना, उ घाटे में गा है, कभो मुनाफा में नाय गबा। अरे का मतलब, का मतलब घाटा में? अरे, अरे हमार काहे मतलब अम्मा, उ मुनाफा में गा है, मुनाफा में। ठीक है, ठीक है बेटवा, तो एक काम कर, आज से तू रेखौनी ले ले। अब तू हमार खिरबिंजी रेखावा, आ एका जान ले कि एक्कौ खिरबिंजी हमार चोरी न होई पावे। अगर एक्कौ चोरी भा बेटवा, तो एका जान ले, बहुत खराब हो जाए। अम्मा तू बेफिकर रहा, हमार नाम है बनवारी, बनवारी पांड़े, एका जान लो, सोब ना दिनों रात रेखाउब। ठीक है, ठीक है, तो हम जात है घरे, अब आज से तू रेखावे शुरू कर देगा। जा अम्मा, बेफिकर होके जा। चला भैया, चला, यही बहाने नौकरी मिल गई। और नौकरी के बातें छोड़ा, खिरबिंजी खाए के मिले भैया। खिरबिंजी इतना महंग हो गया, के जाए बाजार में खरीदे, ओकरे खातिर पैसा चाही, पैसा 1 रुपया नहीं ना। तो भैया, अब हमार बात बन गई बा, अब रेखौनी पाई गई। अब भैया, अब देखा, हम खुदे फोड़ के खाबे, खुदे फोड़ के खाबे। एक काम करी, जाई खबर अपने मोटकी का सुनाए आई, मोटकी का सुनाए आई कि हमका नौकरी मिल गया है खिरबिंजी वाला। खाए ले बकरिया, खाए ले लख जिन, इहे चारा बा, खाए ले फटाफट जल्दी से। का बताई, हमरे एक ही बकरी बाटे, सोचे यही बच्चा करे तो धीरे धीरे जौन है ढेर बकरी हो जाए, फिर बकरी व्यापार करबे, खूब पैसा कमाबे। हमरे इतना खियावत पियावत है, इतना जौन है खसी के दिखाए, धनात ही नाई नहीं। नजनी का एकरे होई के बाटे। एक जने हमरे बनवारी यहाँ इतना हम कहे कि कतौ बकरी एक दिखाई देता करो डॉक्टर का, लेकिन जे कहा कि सुन ले, घूमे से फुर्सत न पाई। का बा मोटकी, का चिल्लात है? आ गया, आ गया चार गांव घूम के। ए हमार जाने मन आइ नाई गए, खुशी की बात है। हमका एक खेते के ठेका मिला है, एक बुढ़िया खिरबिंजी रखावे के देहे बाटे, आ खूब खिरबिंजी फरी बरे। सही में, सही में खूब खिरबिंजी फरी है। अरे तब तो खिरबिंजी हमार खाए के खूब मन कहत बाटे, ले आइ देता दू चार ठे तो बड़ा मजा आइ जाते। भतार काटो, खिरबिंजी ले आइ देई, वो हमका रेखौनी मिली है कि तोहका ले आइ दे खिरबिंजी। अरे का भत का केहू देख पाए का? तोहका रेखौनी मिली है, जब आवा करा दुई जहिया जेकर खेतवा आ देख लेई, त नौकरियो से हाथ धोए बैठी हम। का तोहरे नाते न जानी कितना खेत के ठेका हम ले रहे, हटाए उठे। अब हम नाई चाहत हई खिरबिंजी खेते से हटावा जाई। अच्छा, एक काम कर, हमरे भूख लगी है, यही लागे हमका खाना दे, हम खाए ली तब जाई रखावे। अरे खाना का, वह खाना घरे में रखे ही, जाए केवाड़ा खोल ले, खाना खाए ले, आराम करे तब जा, तब तक हम जाते ही रखावे। तै कहाँ जाबे रखावे, तोरो पर विश्वास नहीं ना, तै जाबे रखावे तोड़ लेबे तब, तै तोर खाए लगबे। ए हटता, तहार जिम्मेदारी हमार जिम्मेदारी है, तू काहे घबराता? तू आराम से घरे में बैठा, तू आराम से खाए पी के आया, तब तक जात हई हम रखावे। जहिया जेकर खेतवा है, उहउ जाने कि मेहरारू मनसेधू दुनो मिल के रखावत हा, तब ज्यादा जौन है पगार तोका मिले। बतिया सही कहत है रे मोटकी, चल ठीक है, तै जा रखावे, तब तक हम खाना खाए के आवत है। कौने जगह जाए के है? अरे मोटकी, वही ढकेलू के बगिया के लगा, जौन चारू ओर से रून्हा बान्हा बाटे, वो खिरबिंजी अंदरवा कुल लगा है। अच्छा, अच्छा, तो हम जाते ही लागे। जात तो हूँ भतार काटो, तोड़ के खाए जिन लागू। अरे, अरे वाह, ये तो खूब बड़ा बड़ा खिरबिंजी फरा बाटे। हमार सजनवा तो एका रखावे के पाए हन, एका ठेका ले आ रखावे के। एक काम करी, हम चली अपने सहेलियन के बुलाए ले और खूब तोड़ के खाए, उनके आवे से पहले खूब तोड़ खाए लेबै। अरे भगवान, इतना बड़ा बड़ा खिरबिंजी अपने जीवन में पहली बार देखत ही। अरे बाप रे बाप, एक काम करी, चली तुरंत यही लागे अपने सहेलियन के बुलाई, ललका गोरका का। हेलो, ए ललका, ए गोरका, यही लागे तुरंत आवा, यही ढकेलू वाले बगिया के बगलिया, खूब खिरबिंजी फरी बा, खूब बड़ा बड़ा, आवा खूब खावा जाए। अरे डराए कौनो दिक्कत नाई ना, जौन हमार आदमी हन बनवारी ना, ओई रखावे के ठेका लेहे हन, उन्हीं के अंडर में बा। आ हम उनकर पत्नी ही, कौनो दिक्कत बा ना, आवा जल्दी से। अरे बाप रे, हमरे खूब लालच लागत बा, देखता ही लालच लागत बाटे कि इतना बड़ा बड़ा खिरबिंजी। अरे, इहिम खात परी रहब, जब खाए के मन कहे तबे यहीं आओ। अब तो खूब मजा आए, खूब मजा आए। अरे सखी, ई तो खूब बड़ा बड़ा खिरबिंजी फरा बाटे। हाँ सखी, हाँ, ई तो खूब बड़ा बड़ा खिरबिंजी फरा बाटे। चला खावा जाए, बहुत दिन होइ गया हमका खिरबिंजी खाए। ए ललका, ए गोरका, देर काहे करत हो, तुरंत तोरा। अरे मालिक हम ही यही, कौनो दिक्कत नाई ना। हमार आदमी रखावे ठेका ले हैं, उन्हीं के अंडर में बा, खा जितना खाए के मन को होई, कौनो दिक्कत नाई ना। ए मोटका जीजी, हम ले जाब घरे अपने, वहीं फोड़ के खाबे, लड़का बच्चा है। हमरे देखते ही लालच लागत बा, एक एक खरबूजा खिरबिंजी एक एक कुंटल के। अरे बाप रे बाप, पहली बार ऐसा देखा था। ए सखी, टेंशन जिन ला, अब तुरंत तोरा फटाफट खाए शुरू करा। जितना मन कहे उतना ले जा, तू सब हमार सखी हो, तोरे सब के लिए छूट है। ए गोरकी, तोर तोर गिराव, हम सब लोक लेबई, हमरे सब मुड़वा गिराव। हाँ गोरका, जौन बड़ा हो, उ गिरावा, हम घरे ले जाबे, जल्दी से तोर तोर गिराव। ए गिरावा तई, गिरावा तई, ढुकुलिया बहुत पोड़ बाटई, जब टूटे तब ना। हाँ ना, ले ललका, तोरे आई, तोरे आई, लोका, लोका, ए जीजी, लोका। गिराव जल्दी से, ए गोरकी। अरे, ई तो बहुत वजन बा, बहुत वजन बा। ए जीजी, जल्दी से, जल्दी से तोड़ के ले ला। ए गोरकी, एक हमरा मुड़वा गिराव, तबे के अपने खातिर तोड़ ले उतर जाओ, चली जल्दी से। ए, तोड़ा तई, तोड़ा तई, ए जीजी, तोड़ा तई, ढुकुलिया बहुत पोड़ बाटे। ए जीजी, तोड़ ले बाटी लोका। अरे वाह, ई तो बहुत मीठ होए, बहुत पूरा भारतू है, भारतू। जल्दी से तोड़ के उतर जाओ तो हूँ, एक ही है गोरकी। अरे रुकी रह जा, रुकी रह जा, तू सब तोड़ के चली जात हट गऊ। अरे हमहू चलते, हमहू चलते ही। अरे बाप रे बाप, ये भतरा काटेन तो हमार तोड़ के ले चली जाती है। कवन है रे, कवन है रे, हमार खिरबिंजी तोड़त बा? रह जा चोटीन, चोर, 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 गाँव वाले चोर, दौड़ा, दौड़ा। अरे जीजी, अरे जीजी, के आई जा, ई के आई जा? अरे हमका लागत है जौने खेतवा है, उहई आई गई बाटी बुढ़िया। अब कैसे करी रमो, आई तो पकड़ ले। हे, हे ललका, हे गोरका, जल्दी से भागा, जल्दी से भागा। कवन है रे भतार काटिन? कवन है रे हमार खिरबिंजी तोड़ ले चली जात है? रह जा नाहीं तो मारा भतवा को टूट जाए। भतार काटो लोग, चुटिनियो लोग, चली यहू जौन बा केहू के नाई पाऊ, जौन बा तोरे जात बाटू। हमका लागत बा जौन मनइया रखावे के देहरे उहे तोरवावत बा का भगवती लूटा। कवन कवन रे, कहाँ घर तोर भतार काटू लोग, चुटिनियो लोग? यहाँ डाका डारे बाटू हमरे खेतवा में। ए मोरिया लखा, ए मोरिया लखा। ए भाग जल्दी गोरकी, भाग ललकी, जल्दी से नाई बुढ़िया मारे। रहा, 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 भतार काटो लोग, रहा, रहा, रहा। कहाँ भागत हू? आवा, आवा, आवा। धई के ही गाड़ देब खन के। बतावा ला, हमार इतना बड़ा बड़ा खिरबिंजी, अबे कच्चे रहन, ए भतार काटी चोटिनिया तोरे जात रहे ना, कहो बतावा ला। अरे राम का कोप, अरे इतना, का बताई, इतना अत्याचार। धन हमका जनात बा केहू खेती रहे न देही, इधर चोटिनियन के नाते से। हे भैया, वीडियो ना पसंद आवे, शेयर करा, लाइक करा, सब्सक्राइब करा भैया। फिर मिलब अगले वीडियो में, ऐसने ही मजेदार बनावत रहबे। तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत।